पैरे चली नाई जात बा, जैसे एक्को कदम चली थी धई के चिलकत जियरा हमार निकरि जात है। अरे दादा रे। आह। अरे सिक्कू क माई, कहाँ हा हो, सुनतिउ काहे नाय? का बाय? अरे तनी लगा आवा, का दूरिया चिल्लाती हा। आवत हई। जियरा क हमरे नरक ब्या, चारों तरफिया हमइन का देखे के बा, कहाँ कहाँ काव काव देखी। आहा, पहिले तो खूब मजा, 5 मिनट बाद सजा ही सजा। का बाय, का करे क बुलाया है? अरे मलकिन, देहिया हमार जैसे भुजान लावा कुरकत ब्या, नसिया नसिया पिरात ब्या, अरे दादा रे। हम तुमसे एक मरा कही थी कि रात भर आराम कर लिया ताकि दिन भर खेत में खटा, लेकिन तू रात भर खटा था और सोइ उठ के कहा था हमार देहिया कुरकत ब्या, हमार जियरा जर जात है। तू अपने जू भारू करत है, हमरो जू भारू करत है। आ मलकिन, तुहैं का होई गवा? अरे एका पूछा, हमरे का ना भवा है, अक्को कदम चली ना पावत है हम, ऊट पटांग कइ दे यहाँ, जैसे चली तैसे चिलकत है। आ मलकिन, काव करी हो, बिना कहे जियरा हमार मानत ना है, बाकी समझी थी हमहू तोहार बतिया। अरे तो आदमी एक दाएं करत है, तीन चार दाएं ना है। बे मलकिन, एक दाएं म का हुअत है, बिना तीन चार दाएं के इच्छा ना भरत हमार। जा, उमर के लिहाज ना करता तू, बुढ़ाई गा हा, लेकिन तोहरे अंदर रोशनी वही लौंडे वाली ब्या है। अरे मलकिन, शरीरिया बुढ़ाई गे बा, मना तमही हमार लौंडे वाला बा। अब मना तोहार लौंडा वाला बा त खटिया पर से उतर के भुइयां खड़ा होइ जा। ना खड़ा होइ पाउब मलकिन, शरीरिया कुल ऊर्जवा त हम तोहरन पिछवा रतिया भरे में खर्च कइ दिहन। अब खड़ा होए के ऊर्जा ना हमरे शरीरी मा। लौंडई तोहार कुल हेराई गे। अरे मलकिन, हमार लौंडई दिन मा हेराने रहत है, केवल रातिन मा नजर आवत है। पद दहिजरा। आ मलकिन, हमें दहिजरा उजरा ना बनवा, घोड़ैया लइ लिया, लइके चला हमें डॉक्टर किहाँ। काहे पीरा बर्दाश्त ना होत बा हमरे, बैठे रहिस ना है न हमका। बैठे रहिस ना है न हमका। आवा बैठा। आहा, बड़ा गुलगुल बा। आगे गाड़ी वाड़ी पड़े, हरनवा दबाई दिया मलकिन। का पगौती काटे, कल्ले में बैठा रहा, नहीं उठाई निचवा फेंक दिया भाई। अरे या मलकिन, निचवन फेंका, कल्ले में बैठा रहा भाई हम। बड़ी मजा आवती बा, आधी बीमारी त हमार वहीं ठीक आई गए। इनका हमें ढोवे चाहिए, हम इनका ढोवत है। बुढ़वा मनसेधू मिल गवा, हमार जिंदगी रेगा है। आहा, सुबेरे से बोहनी ना भवा है ठंडी मा, कौनो भेटाए जात बढ़िया एक्सीडेंटल मामला, धइके निकोल ली तोका हम आज। हुई, ये कौन आ गया? अरे डॉक्टर जी, हम होई, ये जौन हमरे पिठिया पे लदाई हमार पति दियो हुए, इनके अंदर बहुत कमजोरी बा, चल फिर ना पौते, इनका हम घोड़िया लेके आवत है आपके यहाँ। अरे इनको आप हमारे यहाँ लेके आए हो, बहुत बढ़िया कियो, बहुत बढ़िया कियो, लेकिन इनको बेड पे लिटाओ, काय पीठ पे लादी हो? ठीक है डॉक्टर जी। आहा, अब जूड़ जूड़ लागत बा। तो डॉक्टर जी इनके देख रेख शुरू कराएं। नहीं, नहीं, मैं ऐसे देख रेख नहीं करता। पहले आप अपना पूरा पता लिखो, पर्ची कटवाओ, इसके बाद मैं देख रेख शुरू करता हूँ। ठीक है डॉक्टर जी, आप पता लिखें, पर्ची काटें, हम अपन पता बतावत है। टाइपराइटर ऑन हो गया। हाँ, तो बताओ, क्या नाम है आपका? और डॉक्टर जी, हमार नाम सुलगना बाय। सुलगना आपका नाम है? और डॉक्टर जी, सुलगना, सुलगना ना, सुलगना। अच्छा, सुलगना नाम है आपका, सुलगना। तभी तो मैं सोचा कहाँ सुलगने लगी। चलो ठीक है, अपने पति का नाम बताओ। आपन नमवा बतौते ना हो डॉक्टर साहब का? अरे या मालकिन, हमार नमवा तुही बताई दिया डॉक्टर साहब का, का हम बताई, हम उर्जवा बचा के रखत हई, रतिया काम आए। पाट भगवती काटे का, जियरा हमेशा वही में लाग रहा था। हाँ तो डॉक्टर जी, इनका नाम है कलपू। कलपू नाम है इनका, चलो ठीक है। हाँ तो इनका लिंग बताओ। और डॉक्टर जी, तोहार लिंग पूछत है, बतौत्या काहे ना है? अब बताई दिया एक हाथे के, का हम बताई, उन्हों जान लिए कौनो मर्दावा बाय। नाही, हमरे शर्म लागत बा, तू ही बतावा। बे यार, रोज लेती हा त ना शर्माती हा, अब बताओ पर तो बस शर्म लागत बा तोहरे। पट भगवती काटे, ये हमरे इज्जत के पीछे पड़ गया बा। डॉक्टर जी, एक हाथे का है। क्या एक हाथ का? अरे डॉक्टर जी, इनका लिंगवा एक हाथ का है। लिंग एक हाथ का है? अरे, मैं लिंग का साइज नहीं पूछ रहा हूँ, प्रकार पूछ रहा हूँ, जो एक हाथ की बता रही हो। अरे हो डॉक्टर जी, हो, हो, पुरुष, पुरुष, पुरुष लिंग है डॉक्टर जी, इनके पुरुष। इनकी लिंग पुरुष है तो ठीक है। अरे उठ के बैठा हो, मुर्दा होइगा है एकदम। नहीं डॉक्टर जी, मुर्दा ना भा है, ये मैं जियत है हम। हमहू जानत है जियत हा तो मुर्दा ना भा हा। पकड़ो इन्हें, इंजेक्शन देना है। ठीक है डॉक्टर जी, पकड़त है। अरिया माई रे। चिल्ला ना, शांत रहा। यहाँ कल्ले मा इंजेक्शन लगवाए लिया, तबे हुआँ इंजेक्शन लगाए पउबा, नहीं तो कमजोर पड़ जाबा। हट। हरिया बपई रे, ई तो नरिया तक पहुँच गए। हरिया दादा रे, बहुत दघात बा। डॉक्टर जी, किथुआ के इंजेक्शन रहा? ये लिंग छोटा करने का इंजेक्शन था, क्योंकि इनकी सारी एनर्जी लिंग के रास्ते से बाहर निकल जा रही थी, इसीलिए कमजोर थे। अब इनकी कमजोरी दूर हो जाएगी। ओहो, अब हमें सुकून मिला, अब हम राती के चैन के नींद सोउब। बखड़ के धइ दीन भइया।